तेल धरे हो तो दियो कजनी, हम अपने कपारे धइली, हमारे इतने जोर मूड़ पिरात है कि का बताई। महकौआ तेल तो बाऊ हमरे लगे नाई है, खतम होइ गा है मम्मी। हमारे पास भी नहीं है, हम लगाते ही नहीं है, उसका स्मेल नहीं अच्छा लगता है हमको। उनके लगे है ना, तोहरे लगे है, जनी और बाकी है, बोलहु कह दिया हमरे लगे नाई है। नहीं लगाते हैं तो कहाँ से रहेगा? फैशन के मारे का तेल लगइबू? अरे तो मम्मी, तेल हरदम छोपे रहो, बस बेरमहा लागे लागत है मुँहा। के बेरमहा मुँह लेहे हरदम बैठी रहे? हाँ, का करो, महकौआ तेल तू अगर जो लगा लेबू तो तोहर मुँह बेकार लागे लागी ना। का करो, तू सुंदर हो ढेर, हाँ, और बेकार लागे लागो। बताओ, हम करू तेल नाई छोपा चाहित है, सोचे रहन तनी कब्बा महकौआ तेलवा लगाई तो मुड़ो हमार तनी सही होइ जात। लियो बैठी, तो हमरो मूड़ पिरात रहा, दूसरे पकइहैं। हाँ, जब तक बैठेंगी तब तक खाली एक ही काम रहेगा, लड़ेंगी। दबा दे मम्मी। कौन चीज? गला आपका, सर आपका, सर। गला कह दे हो भुलाई के। देखो, कहा थी गला है आपका, ओकरे बाद बात बदल के कहा थी सर आपका। अरे, वो मुंह से निकल गया था। का बताई, करू तेल लगा ली तो हमार मुड़ा चपचपाए लागी। उन्हें लड़की वड़की नाई बिलगात है, तोहरे लोग के तो हरदम दुई जनी है बही बिलान रहत ही। मिल जाती तो 1 रुपये पाउच मंगा धइ ली मुड़ा दुकनिया पर से। अच्छा, अब निमकी मिला तो मंगवा दी था वही का भेज के। अरे कलिया जब हम मेकअप करे रहन वही दिना ललिया वलिया लगाई के, तो तोहरे लोग फोटो वोटो खींचे रहे बाद में हमार। लाओ देखा मोबाइलिया में तो। फोन लेकर तो कोई नहीं बैठा है इस समय, अच्छा बाद में दिखा देंगे हम लोग। जवन हमरे सथवा फेलसिया लिहे रहू मम्मी, उ तो हमसे डिलीट होइ गा हथवा लाग। अरे दादा, जान जान डिलीट मार देते कुल। ये ना सब दुश्मन हो लोग, कम से कम फोटोया तो राखो, का पता चक्के बिचक्के कहियो परान निकरी जाए, तो फोटोया तो धरे रहो निशानी। आके जने हंसाई कि हम ऐसा करत रही। तोहरे लोग जान जान हमार चीन्ह पहचान नाई रखबू, हमें कुल पता है। वही मरे के बाद के देखा आवत है। अरे काहे कबो कबो हमारी यही दाहिने अलंगिया सिनवा पिराए लागला। ज्यादा अगर सोच ली तो सिनवा पिराए लागत है। आज 2-3 रोज से। बाकी तो तोहरे लोग से नाई बतावत रहन कि तोहरे लोग तो दुख दर्द समझबू नहीं तो काव कही। अरे दुख तकलीफ बताए जाते जे समझ है, तो समझे वाली ना हो तो केहू से काव कही। खाली अपन जबान भर खराब करब कही के। आवा जे सिनवा पकड़ के दाब दी ना। ये दादा, एक जनी गटई दबावत रही तो सीना, कुल मिली सोचत ही मर जाए। ये नहीं मम्मी, मरने का नाम मत लिया करिए। घर में हैं आप, कम से कम बोला ओला करती हैं तो घर में चकल्लस रहता है। मीठ बोलने देखो, तो बड़ी मीठ बोलनी ही। घर में बुजुर्गों का होना जरूरी है। ये का बुजुर्ग बुजुर्ग कहती, मम्मी कह दो सीधे। सुन रही हैं दीदी? हाँ, कुल सुनी था। कान का है, हमारो मुड़वा बहुत पिरात है। ए, देखा रे, हमार पिरान तो तोहरो पिराई। ई तो तोहर पुरान आदत रहा, जो हमें कुछ हो जात तो तू खोजाल करत रहा। तो काहे आपके अंदर में जान है मम्मी, हमरे अंदर में जान नहीं है? हमार नहीं मूड़ पिरा सकत है? मूड़ आपको दिया है ऊपर वाले, मूड़ हमहू के दिया है, तो तोहरो पिरा सकत है, तो हमारो तो पिरा सकत है। कि संसारवा में खाली आपके पिराई, हमार नहीं? हम नहीं कहते, हिचका दाजी में, हिचका दाजी पिराए लागत है और का? आपके आवे से पहले हम डोना से जोत्ती से कहे ना कि मूड़ पिरात है। देखो बोली झूठ, उन्हों लोग झूठे झूठ गारी भर दिया। हाँ मम्मी, हाँ मम्मी सही। लियो, हमार कुल बतिया झूठ लागत है मम्मी, हम झूठ नहीं कही था। तू तो औरो मम्मी। तू तो, तू तो करत ही, आप नहीं कह पाती कि आप तो औरो मम्मी। अरे उहा मने आप तो औरो मम्मी। ये सब बात, कल माता जी आप मेकअप की थी, बड़ी खूबसूरत लग रही थी। अरे हे मम्मी, जानत हो, कल का कमेंट खाली आपके ऊपर आ रहा कि सो क्यूट, सो क्यूट, मम्मी बड़ी स्मार्ट लग रही हैं, क्यों कुछ, क्यों कुछ, सभे कहे रहे कि मेकअप बड़ा झक्कास है। और ये कमेंट आ रहा, ससुइया जैसे सुअर लागत ही लाली लगाई के। अरे अच्छा तो का भाई, पांचों उंगलियां बराबर नहीं होत है, सबका दिमाग अलग अलग है ना। तहर बहुत बड़ा फैन रहा, वही तही ऐसन कहे वही अम्मा। अरे आवाज एक बहुत सब फैन है, तहर बलिया सबका निक लागत है, हमार नहीं। अरे मम्मी, फैन आपो है उ सबका, जानियो, सभे जानत है कि चकल्लस आप एक नाते रहत है। पप्पो तो ना, चकल्लस तोहरे नाते रहत है। आपो का सब फैन है, बुरा ना मानो मम्मी, कल हियाँ बड़ाई इतना होत रहा, देख लिहन, जानी गएन। कहो, हमरो फैन हो सब है। इतना तहार है, उतना हमार नहीं है। ए, तीजिया नींबू के कहिया जाबू हो बड़को अपने के यहाँ? हम ना अपने मुँह से कहब कि अपने यहाँ जाए खा, नहीं तो आप फिर बोले लगबू। जैसे कहिल अपने यहाँ जाए खा, तैसे आप बोले लागलू कि मने नैहर का कहूँ अपने यहाँ कह जात है, ससुरे का कह जात है अपने यहाँ, ना तो कहबे नहीं करब। अपने यहाँ कहाँ जाए खा, चौरहा वाले घर अब जाए खाए। ये हुआ मने चौरहा वाले घर कहिया जाए प्लान बनाई तूने परानी? बस एक दुई रोज मा। लागत है थोड़ा थोड़ा मुड़वा ठिकाए गया आपका मम्मी। अरे बोली थे तो उतना नाई पिरात है, जब बोलबा बंद करी थे सोची थे कि मूड़ पिरात है तब पिरात है ढेर, जब बोले लागी थे तो भुला जाई थे कि मूड़ पिरात है। इसीलिए आई हैं अमल पूरा करने। अच्छा एक बात है, जब तोहरे तीन जनी देवरानी जेठानी पटत है जमत है, इस कहूँ नहीं देखेन। तो झगड़ा कराई दियो। का कट्टी ब्लाउज पहिन पहिन बैठी हो, कट्टी अट्टी ब्लाउज नाई निक लागत पतुहन के, नंगा हाथ देखावत हो। आपो तो पहिने हायू। अरे तो हम पहिने बाटी कि हमरे गर्मी ना लागे, गर्मी के नाते हम बहिया ना लगवाएन, कट्टी राखेन। ये तो सील बेला सास तीन के फैशन चला है मम्मी। ले तो, अच्छा तू बोले ले तो तोहरे दुई ठो देवरानी हंसबो नहीं करती तोहरे बाती पर। क्या हंसे, जितना आता है उतना बोलती हैं दीदी, हंसना नहीं चाहिए ना उनके ऊपर। अरे घबराओ ना, जितने जमत है ना उतने जब मरी जाब बाट वही लागी, एक एक पाई करती देखो कौन मेर लड़बू तीनों जनी। ये तो आप अइबू नाई ना देखे। ये तो गटइयो खौसियात है हमार रह रह तनिक तनिक कान काहे। या देखो। अरे वह जौन कलिया भूखली रही, निराजला बिना कुछ खाए पिए, वही नाते। कहे तो रहन कि तनी भर घी काली मिर्च धई दियो पीस के, कहू जनी ना धरे तीन तीन जनी में से। अब गटई खौसियात है। जा रहे मम्मी, घी और काली मिर्च ले आएंगे पीस करके, जैसे आप बताई हैं, और चाट लीजिए, अभी भी मुलायम हो जाएगा गला। अच्छा तो चली, चलो, तू मुड़वा दबावे कही हुआ ना, चलो हमार मुड़वा दबाई दो तू ही, चलो तोहरे कमरा में तई भर लेट जाए, दबाई दो। जाओ, जाओ, खाली मिठबोलना, तहार सेवा करत ही देखावे के नाते। ओ चलो, चलो, तू तनी भर मुड़वा दबाई दियो, ओकरे बाद घी और काली मिर्चिया दे दो, इनके दुइ जनी के बैठ के बुराई बतवा दो हमार। आपका तो सक्का मारे डारत है मम्मी। इस सक्के का कोई इलाज नहीं है माता जी। तू तो तनी चुपाई मारे रहो, तू कम बोलाई दे, तू क्या बोलाई से? इस सक्के का कोई इलाज नहीं है माता जी।